जिस भजन में राम का नाम नहीं, उस भजन को गाना ना चाहिए। चाहे बेटा कितना दुलारा हो, उसे सर पे चढ़ाना ना चाहिए। चाहे बेटी कितनी लाडली हो, घरे घर उसे घुमाना ना चाहिए। जिस भजन में राम का नाम नहीं, उस भजन को गाना ना चाहिए। पतोहिया, ओ बड़की पतोहिया! का जनी हमार बड़की पतोहिया कहाँ गए, चाह पानी लउबइ नहीं बे, का जनी कहाँ गए। आ नइकी दुलहिन नहीं देखानी। अरे बियाहे के एक महीना होइ नहीं गई, आ कहि दे अपन धान धून अपन बैठवाए दिए, दुई जनी साथे मिलके लगवाए दिए अब की। अब तो एक महीना होइ नहीं गई, नवा नवा अपन जौन है शादी बियाह एक एक महीना अपन काम नहीं करे दीना है। मुदा अब जौन है कि बड़की पतोहिया कहीं हम एक महीना काम नहीं करे दीना रहा, एक महीना बाद अपन लगवाही निरवाही सब करवावे लागी रहे, यही तना अपने छोटकी पतोहिया कहीं कहि दे अपन करवावे। पतोहिया, पतोहिया रे! सासू अम्मा, बस चाह लउतै रहन, लिया चाह पिया। हाँ, चाह त पीन लिया बे, कहाँ गए नइकी दुलहिनी? का जनी अम्मा, कुछ करती होइहैं। हे पतोहिया, हम का कही त रहे ना कि जौन है कि अब एक महीना होइ नहीं गई है छोटकी कहीं है, आ नहाता त खेत पात अपन लगवाए लिया तू साथे मिले देवरानी जेठानी, अब लइ जा तू दुलहिन का घर के खेत आही, कौन हुआँ बहरवारी थोरे लगवाई जात ही। ई का कहा तू सासू अम्मा? अबहिन एक्का महीना नहीं भई देवरानी का, खेत पात लगवावे लगी हम। हाँ तो का भवा रे, भुलाए गई का अपनी देर के, हैं? जब तोहरा बियाह भवा रहती, एक्का महीना मइहाँ तोसे काम धंधा, खेती पाती, निरवाही लगवाही सब करवावे लागे न है, हैं? हमरे मन मा कौनो भेदभाव नहीं ना, जैसे तोय जैसे छोटकी, ठीक है, भले तोय दान दहेज ज्यादा लइके नहीं आई तो का भवा, हमरे लिए दुनो पतोहिया बराबर ही है ना, जैसे तोहसे काम करवावे लागे ना वही तना यहिसे एक महीना में करवावे लगबे, का होइ जाई? लेकिन सासू अम्मा, कौनो बात नहीं, हम कर दीना है। देखो, अब जौन है कि अब आजकल का जमाना बदल गवा है, हैं? हमार शादी बियाह कहूँ 5-6 साल पहिले भवा है, इनका अब भवा है, तो बहुत अंतर होइगा सासू अम्मा। कौनो जरूरी थोड़े कि जतने दिन में हम काम करे लागेन, वतने दिन में छोटकी करे लागे। अरे, थोड़ा रेस्ट कर लिए दे, कौनो बात नहीं, जन मंजूर डार के अपन करवाए लीन जाई। अब तुम्हरे दुई जन के रहते भाई जन मंजूर डरवावा जाए, आए? पगलाए उगलाए गई का? आए? जाहे खातिर हम एक महीना पहिले बियाह कर लीना कि जौन है कि लगवाही निरवाही मइहाँ की दुनो देवरानी जेठानी मिलके अपन लगाई डारे। काहे कहिया जन मंजूरन खातिर पैसा खर्चा करे के पड़े? अतना अतना शादी बियाह करके जौन है खर्चा करके पतोह लइके आना, हैं? तो वही का जौन है कि आराम से बैठावे खातिर, अरे कामे धंधा करे खातिर तो बियाह शादी भई है। चलो फिर जैसे कहा सासू अम्मा, हम तो न कहबे, हमरे हिम्मत नहीं कि अब नइकी दुलहिन से कहि दे कि चला लगावे। तुमका कहे के सासू अम्मा तो तुमहिन कहा। हाँ, हम बोलाइत ना, तो का नहीं कहे के हिम्मत परत, बड़ी आई जेठनी अपन छाड़े। दुलहिन, ओ नइकी दुलहिन, पतोहिया रे, ओ नइकी पतोहिया। का जानी त का करत है भीतरे घुसी रे। ई बिजली उजली है का घर मा? हैं? लगाए पंखा लाइट कहूँ पौड़ी तो नहीं ना? का जानी सासू अम्मा, हम उनके कोठरी में नहीं जाइत भाई। अबहीं नवा नवा बियाह भवा, हमका नीक नहीं लागत। यहाँ काहे कि जेठनिया आया बैठती आई। आखिर तो जेठानी आई तो इका देखे सुने के ना चाहिए, काव करत काव नहीं करत, हर चीज देखे भाले के चाहिए, हैं? पता लगावे के चाहिए, अबहीं नवा नवा शादी बियाह भवा है, हैं? तो इका राव रंग लिए के चाहिए और बतावत कि हम ना जाबे, हैं? काहे के डरात रे, बड़ी चढ़ी आई तो। ए सासू अम्मा, पहिले के जमाना गए कि दुलहिनियों के पास घेर घेर बिटिया मेहरिया सब बैठती रही। आजकल के जमाने में यहाँ जौन नई नई दुलहिनी होती हुई अपने जौन है कि भैया भाभी अम्मा पापा उनसे नहीं छुट्टी पौती बतलाए से, तो उनके लगे के बैठी, कौनो हमका कबाब में हड्डी थोरे बने का है। देवर बबुओ यह सोचे कि भौजी घेर घेर बैठती। यही खातिर भैया हमारी हिम्मत हिम्मत नहीं परत। हमार पंचन का बियाह शादी भवा रहे, तब आए सब जनी बैठती रही घेर घेर, हंसी ठिठोली करती रही। आजकल के जमाने में हंसी ठिठोली को करे? उनके लगे बैठल जाए तो वो इंस्टाग्राम और रील ही चलावा करती है, तो का बैठे? ये लिए हमरे भैया लागत डर। तो है डरपोकनी, तो डरावे करी है। जा बुला के ला जा कि फिर हम जाई। सासू अम्मा, हम जाई थे बुलावे। ए भगवान, आजकल के दुलहिनिन से हमरे लागत भैया डेरा। का जानी तो कतना डेरात है। अरे जेठानी आ, जेठानी के तरह ना रहे के चाहिए का? हैं? खुदे देवरानी बन जात है। ठीक है सासू अम्मा, हम जाई थे। अच्छा। हाँ बच्चा लोग, नई नई दुलहिनी आवती है, जेठानी बैठे तो तीन रार रंग मिले, कस है कस नहीं, स्वभाव के का हवे, तौन ये खुदे तना डेरात हमारी बड़की पतोहिया। ला चाह हम तब तक पी लेई। का जानी तो सासू अम्मा कौने काम का हमका पठाई दीनी। अबहिन कुछ सुनाई दिए तो हमारा मुंह पंजीरी सा बन जाए। अबहिन नौ नौ धा शादी भे, हम का कही कि धान लगावे चला हमारे साथी। हमार तब हिम्मत नहीं परत है। अब पठाइन सासू अम्मा तो जाए के परबे करी बोलावे। छोटकी, ओ छोटकी, छोटकी रे। का है जेठानी दीदी? दीदी, चला हम आइत है। तिनिक वहाँ इंस्टाग्राम पे यहाँ रील बनाइत रहेन। चला सासू अम्मा से बात कइ लिया, चला तो फिर अपन पौड़ा बैठावाए। हमार जौन काम आए रहा, जौन कहि दी ना, बाकी सासू अम्मा जाने। चला दीदी, चला साथे चली थे, चला। आ जा छोटकी। का जानी तो तनी बियाह होई गई, का जानी का करत है, ना तो दुलहिनिया आई, ना तो ये बड़किनी आई। चाह हमारी खतम होई गई तब से। पतोहिया, पतोहिया रे। आई गई दुलहिनी। लिया बात करा सासू अम्मा। का या सासू अम्मा, काहे खातिर बोलाया है? ए पतोहिया, हम का कहित रहेन कि जौन है कि देखो, महीना भर तो होई गई तोरे बियाहे के। अनहाते तो तोय बड़की मिलके दोनों जनी खेते तो लगवाई लेतू, काहे कहिया जन मजूर डारे जाती। जाहे मारे खेता पातन के मारे तो हम जल्दी से बियाह कर ली ना, ससुरे चली आन, नहीं तो नैहरे मरन रहा। हर साल खेत लगवाए लगवाए हमारी अम्मा बापा मार डारी। अब आयन ससुरे तो ससुरे में यहाँ गति। नहीं, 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 खेत यात तो न लगौबे। अगर आसा लगाए ली ना तो हरदम के, हरदम के जौन है नाटक उपाई जइहैं। यही तना मइके वाले हमका खूब जौन है कि घिसिन है, और यही तना ससुरे वाले। मने बता भली नीक नीक दिया हमारी, सब बता लगवहिन बिगहिन में यहाँ खराब कई लई। कह दुलहिन, त जातू अपन चाह नाश्ता वास्ता त पियाई नहीं भई, लगा आऊ तू, फिर दुपहरी उपहरी में आऊ त अपन जौन है दुई जने मिली खाना बना लेतू देवरानी जेठानी, आ फिर ओके बाद संझा पहरे फिर चली जातू थोड़ा आराम कई के। लेकिन सासू अम्मा उ का कहित रहेन हम कि जौन है कि लगवही बिगही त हम कबो जिंदगी में करा नहीं ना। उ का है ना, बचपन से त हमरे घरे जने मजूर सब लगावत बिगावत है, कब्बो त हम लगाए नहीं त कैसे जानी लगावे बिगावे। ई का कहत पतोहिया? लेकिन जब तोर देखवाही भय रहे, तो इका द्याखा गन है, तब तो तोरी महतारी कहिस रहे कि हमारी बिटिया कहिया लगावे, बिगावे, निरावे, कटवही, पिटवही, सब्बे आवत है, खाना दाना खूब आवत है, कपड़ा लत्ता खूब आवत है, खेतनो काम खूब आवत है। आ तो कहत कि हमरे घरे जन मजूर परत है, हम कब्बो लगौबे नहीं भयन। सासू अम्मा, अब कहाँ बता कहियो कहती है, बुरा ना माने, मुदा हमारी जौन है मम्मी और पापा झूठी बोले रहे आपसे कि जौन है कि हमारी बिटिया के सब कुछ आवत है। हमका घर के काम सब कुछ आवत, खाना दाना बना लई, कपड़ा लत्ता कई लई, सब कुछ आवत है। मुना बहरवारी काम नहीं आवत, जैसे लगवही, बिगवही, कटवही, निरवही, ई सब नहीं आवत हमका। बाकी खाना बनावन त हम माहिर है, जौन कहिए जौन बनाए दियाबे, घर में रहबे, खाना दाना त हम बनाए दियाबे, मुदा लगवही उगवही हमका नहीं आवत। तो फिर का करी सासू अम्मा, जन मजूर डारी लई? ऐसे कैसे जन मजूर डारी लिया है? रही जाता ही। अबे ऐसे कैसे जन मजूर डारी लिया है? हैं? बियाह करी झूठ बोल बोल के महतारी बाप। अगर हम जानित कि बिटिया कहिया कुछ नहीं आवत लगवही निरवही करे, त हम बियाह न करित। अब का करिहे सासू अम्मा, बियाह तो होई नहीं गवा है, अब फिर का करिहे अब? करबा त हम बहुत कुछ करबे, काहे ना? नहीं आवत त सीखल जाए के खेते मइहाँ। ऐसे कैसे कहे से काम चली कि हमका नहीं आवत है? जब बियाहे मइहाँ झूठ बोल बोल के बियाह करत गए हैं, आय? कहिन कि हमारी बिटिया के सब कुछ आवत है, त अब जौन है कि यहाँ नौटंकी आए के, अगर हम जानित कि नहीं आवत, हम बियाहे ना करित। अरे, कौनो ऐसी लड़की लाइत ना, जैसे हमार बड़की पतोहिया। अब बतावा भला, तुम घर में रही हो, जन मजूर डार के लगवाई बिगवाई, काहे खातिर हम जन मजूरन दई, हैं? मजूरी हमारे बाढ़ी है। जाओ, जाके सीखा जाए। एक काम करो, तो पहले अपनी महतारी के फोन लगा तो हम बात करी, तो फिर बताई हम। इनका समधिनियों कहिया जौन झूठी बोली। आ बहिनी बना है नी का बताओ, बतावा भला, हम महतरिया के लगे फोन लगाई है त हमार महतारी असका काटे वाली है कि उ तो सब पोल पट्टी खोल दिया था। उ खुदे नहीं चाहत कि हमार बिटिया सुखन में रहे। अरे जब हम नैहरे में रहित रहेन तो अतना हमका पीड़ित करे रहत रही, लगवही निरवही कटवही एक्को जन मजूर कहियो न डारत रही, तब उन्हिया ससुरे में हमका बैठे दई। हमार महतारी बड़ी पक्के जुबान का है। का सोचे रे दुलहिन? ए दुलहिनी, फोन लगा था अपनी मम्मी का। वो का है ना सासू अम्मा, फोन तो लगाई दई थे, मुदा हमारे फोन में बैलेंस नहीं ना। तो ठीक है, तोरे फोन में बैलेंस नहीं ना, बड़की पतोहिया, तोय लगा फोन, तोय लगा, ई के फोन से नंबर निकाल के लगा। हे भगवान, ये हमारी सासू तो पीछे न पड़ी गई। ला छोटका नंबर दे दिया, अच्छा डायल कर ले अपने फोन से, हमारे फोन में बैलेंस है। ला छोटका नंबर ला। बतावा था भला, आजकल के मनइन के भरोसे नहीं इन बातन का। बिटियन का बियाह कई दिया है, चाहे उनका कुछ आवत जात हुए, चाहे कुछ ना आवत जात हुए, लेकिन झूठ ही बोले मइहाँ आजकल के शर्माते नहीं ना। ला बच्ची, ज्यादा टेम नहीं ना, अपन बात बात कही करके अपन चला जाए बच्ची खेते पाते। जब कहे को सासू अम्मा कही दिए, गलती तो करबे वही तुम्हार महतारी, काहे झूठ बोलिन तुम्हार मम्मी, जब नहीं आवत रहा तो। अरे लावा तो फोन लगाई है। लियो दीदी, हमसे ले लियो नंबर। हाँ, हाँ, देखो, हम डायल कर दी थे नंबर। 300053231। अब बता, हम अच्छा फंसे ना। लियो सासू अम्मा, घंटी बजात, हंडे फ्री कर दी ना, लियो। अब हेलो बोली है इनकी मम्मी। हेलो। हाँ समधिन, तुम्हरे बिटिया का सास बोलित है। हाँ हाँ समधिन, राम राम, कैसी हो? और सब बढ़िया है? खेत वेत लाग गए कि नहीं समधिन? तिनिक सांस लइ लिया समधिन, हमहू को बोले का मौका दिया। नहीं नहीं, बोला समधिन, बोला, खेत वेत लाग गए? खेत कैसे लाग गए? तुम्हरी बिटिया का लगावइ नहीं आवत। का कहा तुम्हारी बिटिया कि हमका खेते वेते लगावे नहीं आवत, हमरे घर मा जन मंजूर परत ही। एक बात बताओ समधिन, झूठ बोल बोल के बियाह कराई दी हमरे घर मा अपनी बिटिया का, कि हमरी बिटिया का तो निरावे, लगावे, गोड़ावे सब कुछ आवत है। इका तो कहा तो खाली घर मा खाना ही बनावे आवत, इसके अलावा कौनो काम नहीं आवत है। हैं? ऐसे झूठ बोल के बियाह करा जात है? ये बताओ, गई भैंसी पानी में। का कहतू समधिनी? अरे हमरी बिटिया के तो सब कुछ सही में आवत है। आई का जानी काहे का झूठी बोली, इतना लगावे आवत वही का निरावे गोड़ावे की यही के बराबर की पूरे गांव बिटिया नहीं लगाए पावती, इतना तेज तेज जल्दी जल्दी लगावत, एकदम फारवट है। का कहतू है? का कहतू समधिन, फिर झूठी काहे बोली पतवहिया? अरे समधिन, आजकल की बिटिया करा चाहती कौना काम, हैं? अगर अबहिने लेन से न लगई हो इनका, हैं? अबहिने अबकिन साल इनका लेन से न लगई है तो फिर बिगड़ जइहैं। ठीक है, कौनो बहाना वहाना ना चली, कहि दियो। लगावे निरावे ग्वाड़े जाए, अपने घर संसार में यहाँ गई है तो अपन काम धंधा ना करिहैं। चला समधिन, फोन रखा, बस यह जनइन का रहा। का बच्ची छोटका, कैसे झूठी बोले तुम आए? तुम्हार तो मम्मी कहती कि इनके बराबर तो पूरे गांव बेटीवा नहीं लगाए पौती। तुम तो जौन है कि इतने में झूठी बोल दिहौ। सासू अम्मा, हमका माफ कर दिया। वो का है ना सासू अम्मा कि हमार जौन है कि गोड़ पिरात रहा, तो हम सोचा कि जौन है कि अब काव कही काव ना कही, यही खातिर हम कहा कि हमका लगवई नहीं आवत है। अरे तो एमा झूठ बोले कौन जरूरत रही, गोड़ पिरात रहा तो आए? एक काम करो, आज गोड़े के दवाई खाई लियो, दवाई खाए के आराम कर लियो। अब बड़की पतोहिया रहे दी आज लगवाई करे का, काल अपन दुई जनी मिल के बैठाए दे डारे खेत लगवाई लियो, आज अपन पिसना इसना बनाई लिया जाए, जाओ। ठीक है सासू अम्मा। ई हमार महतरिया पोल पट्टी जरूर खोल दियात है। ई बड़ी जौन है जुबान का पक्की है। आराम से पौड़े पौड़े आराम से जौन है कि रील देखित रहन। ई हमारी मम्मी जौन है ना झूठ नहीं बोल सकत रही कि हाँ हमारी बिटिया का नहीं आवत है। देख लिहे रे बड़की, आजकल की जौन है दुलहिनिन का कौनो भरोसा विश्वास नहीं ना, बातें पर कौन बहाना ना कइ लिहे। यही खातिर तो ऐसे कही थी कि आहे बगाहे आगे पीछे अपन देखे रहा कर, काव करत काव नहीं करत, के राव रंग तो देख लिए, हैं? ठीक है सासू अम्मा, हम जानी कि सही में नहीं आवत है देवरानी का यहाँ लगावे गावे। तब कतना बड़ा तगड़ा बहाना मारिस, हमका तो नहीं विश्वास कि का गोड़ पिरात होए। हाँ, का पता बहाने करिस वो गोड़ पिराई का। चलो कौनो बात नहीं, आज बहाना करे नौटंकी ना, दवाई पानी खाए आ चाहे ना खाए, बस आजे भरी है, काल तो इनसे खेत हम लगवाइन लियाब। चलो फिर सासू अम्मा, का करी फिर अकेले न हम, आ जन मजूर तो डरिहा ना, त हम जाई गोहूँ पिसना बनाए ले जाए फिर। हाँ, जा तो पिसना बनाए ले जाए, काल ही फिर जौन है दुई जनी लगाए ले जाए साथे, जाओ। अगला दिन। सुबेर तो भइगा, देखी इनका दुलहिनिया का यहाँ उठाई, आ कहि दई कि अपन चाह नाश्ता पानी बनाई दिए, बनाए के दई दिए और जाए अपन लगाए बिगाए आवे जाए। बड़की, ओ बड़की। सासू अम्मा, लिया चाह पी लिया। हाँ पतोहिया, आज नीक काम करे हैं दुलहिनी, तोहिन बनाए डारे चाह। हाँ सासू अम्मा, हमहिन बनाए डारेन है। अब भाई महीना भरी होई गई, काम धंधा करे परबई करी अपन जौन है। सासू अम्मा, लिया चाह पी ली, बढ़िया बढ़िया बनावा है। प्याल व्याल लइके आन बहिनी, का पता सासू अम्मा के गोड़े ओड़े में यहाँ मींज दई तो का पता खुश से होई जाए, आ खुश होई जाए तो का पता हमका लगावे बिगावे ना जाए दिए। अरे पतोहिया, ई काया करत है? ला सासू अम्मा, ला गोड़ आगे लातई, तुम चाह पिया, बढ़िया बढ़िया बनावा है, हम जौन है गोड़ अपन जौन है कि गोड़न में तेल लगाई दई। अरे नाही पतोहिया, रहाई दे, तेल वेल लगावे कहीं है। अबहिन कालिन तो बड़की गोड़ मींजिस रहे। तब का भवा, बड़की दीदी का फरज हुआ है तो हमारा तो फरज हुआ है, हमहू तो ई घर की बहुरिया आही ना, ला गोड़ हम मींज दई थे। अरे वाह, आज नईकी दुलहिन लागत तेल वेल लइके आई सासू अम्मा का गोड़ा मींजे। हाँ रे पतोहिया, देखो नहीं कितना मोहानी है, चाहा बनाए के लइके आई हैं। कितने नीक, कितने नीक स्वभाव के तो है हमार छोटकी दुलहिनी। हम बिना मतलब के परेशान होई जाइत कहियो कहियो। का सासू अम्मा, कैसे परेशान होई जातू है? ए सासू अम्मा, जैसे तुम्हार बड़की पतवाह है वही तना हमहू तो हन। कौनो हमार बड़की पतवाह में तुम्हारे अंतर नहीं ना। जाओ, तेल वेल लगाई दिया, तेल लगाए के आओ, जौन है कि जाओ खेते तो लगाए आ जाए। ये तना गोड़ बुढ़िया का मींजित है, तबई ना खेतने के पाछे पारी है। ठीक है दुलहिनी, काल तुम्हार गोड़ ओड़ पिरात रहे, आज हमार गोड़ देखा मींजे चली आई अपने आप आए। आ जा बच्ची, आज तो गोड़ ठीक है, वहीं जा अपन खेते ते लगाए आ जा, छुट्टी मिले। हमारी दोनों पतोहिया इतनी समझदार, इतनी गुणकारी मिली कि सास के सेवा कहीं भी करी जात, घर द्वार कहीं भी संभारा जात है। दोनों पतोहियन के कोटि कोटि के संस्कार भारे हैं। बुढ़ंची नहीं कही। अरे हम तो तेल लौन लगावे बैठन कि का पता बुढ़ंची पिघली जाए। अबहिना ये खेते हमका पठाइन के रही तो कौन फायदा है के तेल फुलेल लगाए। जा बुढ़ंचा जा, तेल नहीं तुम्हारे हम गोड़ नहीं टांग मिंजबै। गोड़ टांग के बदली तुम्हार गरटई दबाई दई, छुट्टी मिले बुढ़ंचा। ई काया कहत रे देवरनिवा? तब का कही दीदी निका, हैं? अरे हम अतनी प्यार प्रेम से चाह बनाए के लइके आवा है, हैं? कड़ू का तेल लइके आवा, इनके ग्वाड़न में घसरी तहिनन से बैठी के, इनके तो वही लगवही, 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 खेत, खेत चढ़ाए। अरे इनका नहीं जान पड़त कि अब हमार नई नौधा शादी बा, बियाह भवा, हैं? हम खेते में मरी उफारी जाए, अबे हमारे हाथे के मेहंदी नहीं छूटी, हम खेते में जाई उफारे। ना तो हमका नैहरे वाले बैठे दीन, कबो बैठ के खाए दीन, ना तो ससुरे वाले कि बैठ के खाए दी। हमार तो दिमाग खराब होइगा बियाह करके। जाए तो बुढ़ंचा ले ले तेल फुलेल। अब लिया ता, हम तब कहा हमारी दूनो पतोहिया माय संस्कारी हैं, कतनी नीकी, कतनी गुणकारी। ई तब अबहिने रंग रूप देखाए दिहिस, खाली खेती करवावे के नाम पा। चला दीदी, चला, चला लगही बिगही करवाए आई जाए, हम अपने हिस्से के फटाफट लगाए के हम भाग आउबै। देखे सासू अम्मा। देखा तो है बच्ची, वहाँ तो हम कही तो कि ई तो हम जानी के बड़ी नीक है। अब देखे, ई कड़ू का तेल लइके हमका पटावे आई रहा कि बूढ़ा मान जाए, तो हमका खेते न जाए का पड़े। जाहे खातिर ये काली नाटक करे रही, गोड़ा ओड़ा पिरात रहा ई के। आजा ये जौन चापलूसी करे आई बूढ़ा चापलूसी, हैं? पतोहिया कर रही सास से चापलूसी। वह तो सासू अम्मा हम जानी बड़ी नीक स्वभाव का है। देखा तेल वेल लगावे लागी, सेवा करे लागी। अब तो जानी गवा गवा कौने पानी का है या। अरे जौने स्वभाव के तुम हो, वही स्वभाव के ना निकरी। आजे अपन रंग रूप असली दिखाई दिहिसी। महीना भर नहीं बीती है, जा जाके लगवाई लिया जाए। अरे जौने दोखन में है, इका पता चली गया, जब नैहरे वालेन का नहीं बकसी रही, कही रही कि अने हमसे काम करवाई नहीं, तो ससुरे वालेन का कहाँ से बकसी? जा जाके लगवाई लिए जा, खेती पाती करवाई लिए जा, नहीं ना करी कुछ। आई रहा चापलूसी करे हमसे। छोटकी रे, ओ छोटकी। का है मोटका? छोटकी रे, छोटकी रे लगायो, हैं? लगावे का लगा चला, हमका खेत पात बताई दिए चला कौनो आए। हम फटाफट अपन लंबी टांगे करके अपन लगा बिगाए के अपन निखरी आई जाए। हमका टेम नहीं लागत है लगा बिगावे में यहाँ। ई का बोली रही रे अपनी जेठानी का, यहाँ मोटका, मोटका का आया है? मोटका तो आज तक का हम नहीं कहा जौने की हम सास आहिन। तो मोट भैंसा का यहाँ मोटका न कहा है, का हुआ पता रखा का है? हैं? जब देखा में यहाँ तनी मोटी माटी है, तो का यहाँ इनका हीरोइन बनाउबै? देख लिए सासू अम्मा, देख लिए कई बित बतलात है देवरनिवा। हमरे मोटाई पे यहाँ देख लिए कई बित कहत है। हाय दैया, का करी हम, का ना करी? ई शरीरिया पे यहाँ तो हमरे आउ गुस्सा आवत, का जानी कसा के भाड़ा तो मोटाता चली जात है। मन करत अपनी शरीरे का यहाँ खुरपा लइके छोली दई, छोली। चलो का कहत की बातन में यहाँ पारी है, जा लगा जाए। अरे मोटी जरूर हमार बड़की पतोहिया, लेकिन अबे तो एक ही बराबर काम नहीं कर सकती हमारी बड़की पतोहिया के बराबर। कर दिया बुढ़ंचा दू मुँह वाली बात, हैं? अबहिन एक महीना हमका आए नहीं भई अपने नैहरे से बियाह करके ससुरे में यहाँ पाँव नहीं रखेन, एक महीना आए नहीं भई, बड़बत्ती करे लागी हमारी जेठानी का हमारे आगे। अबे हमका ना जाने ना सुने, हैं? हमका कैसे तुम खराब बोल दिया? जा अच्छा लगा लगा आ जाए। फालतू का यहाँ कानून ना करत जा, जा। चल रे छोटकी, चलो। अब काल से हम सबेरन सबेरे उठ के ओगा पहिले करब, ओगा, तब जाके और दूसरा धंधा करब। अब हम नहीं सुन सकित कि हम मोटी हैं ना। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। काल तक का तो हम पतरियान के रहब। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। बस कर पतोहिया, बस कर। ये कई दिन में ना तू पतरियाई जाइए, बस कर, जा, खेत लगाए आ जाए। नहीं सासू अम्मा, अबही हमार देवरानी आए के बताओ, हमका मोटका कही दिस, हमसे बर्दाश्त नहीं ना बा। अरे जा पतोहिया जा, एक्कै दिन में ना पतरियाई जाए, खेत लगाए आ जाए। नहीं सासू अम्मा, जब तक हम पतरियाए ना जाबे, हम खेत लगावे जाब ना। अरे मोरे भगवान, ई तो एकदम उल्टा होई गए हमार जेठानी। ये इतना उल्टा तो हम ना खड़ी होई पउबई। ई तो एकदम जौन है के दिमाग में चढ़ाए लिहिसी। अरे पतोहिया, ई का है करत हिया? टांगा ऊपर का कर दिया, मूड़ नीचे का, कैसे खड़ी होई गई है? ए सासू अम्मा, मुसरा है खड़ी भई ना, मुसरा। अरे पतोहिया, जा लगाया जा, अच्छा थोड़ा बहुत पतरियाई जाइए बे लगावा बिगावा में यहाँ। फिर ई थोड़ा काल पतरियाई जाए, इतना रोज रोज थोड़ा थोड़ा ओगा करत रहा है। अब एक अंठा एक दिन में थोड़े पतरियाई जाई है। नहीं सासू अम्मा, अब हमारी जिदी है कि जब तक हम पतरियाए न जाबे, जब तक हम जौन ही इतना ओगा करत रहबे, तब इन्हें तुम्हारे खेत लागी अब। अब नीक बना। अरे जौन पतोहिया कहित रहन कि यह पतोहिया इतनी अच्छी, इतनी संस्कारी, इतनी गुणी है, हैं? वही पतोहिया आज धोखा दइ दिहिस। अब बतावा भला, जौधी अब पतरियाई ना, जौधी खेते न लगावे जाई तो पतरियाई कई दिन में साल भरे मइहाँ तो खेते न लगिहैं। चला हमहू पावा छुट्टी सासू अम्मा, अब जब जेठानी जाबे न करिहैं खेत देखावे तो हम कैसे लगाई डरबै? जाई जाए कमरा मइहाँ हमहू आराम करे। जा छोटकऊ, जल्दी हम पतरियाब ना, हम तुमका लइके न जाब खेत लगावे, परा रहे दियो। हमका कैसे मोटी कह्यो? चलो आज मोटी कहेस त फायदा त भवा भला। ई दुई के लड़ाई मइहाँ, बता, हमार त नुकसाने नुकसान।